हमार तो यार पोको बार खाए मन करता है। पोको बार का होत रे? हाँ? नाही, नाही, कहे जा, 2 किलो चोकोबार लेहे जा। अरे यार भाई। हाँ। आज रात की जब सोवा इतना गजब नींद आई है ना, मगर बस एक ही प्रॉब्लम रहा। का? ऐसे जना सार पिछवाड़ा जना सार कौनो सुई, सुई सार चोकत बा। सुई? हाँ। क्यों रे? सुई रहा पिछवाड़ा। कुल गवई राम बतावत है यार, इतने बड़े बड़े मच्छर। समझे? हाँ? एक बात और। हाँ। अरे यार, मलाई वाला नहीं आवत बाटे यार। मलाई त खाए के हमरा बहुत मन करताटे। हमार तो यार पोको बार खाए के मन बा। पोको बार का होत रे? हाँ? पोको बार का होत है? तू सारा पोको बार ना जानता? पोको बार होत कि चोको बार? हाँ यार, चोको बार, चोको बार खाए मन करता। और तो और। अरे यार, आवाज तो आवत बा। लागत कोनो आई है। मलाई लेके। हाँ, चली। तै सारे पहले सुन। हाँ। वह दिन जौन हम तोके 500 रुपया दे रहे, हम पैसवा दे देते, हमारे पास 5 रुपया बस रहू, हम पोको बार खाई ले। हाँ? तुके कह दे कि पोको बार नहीं होत ने। हाँ। चोको बार होत है। हाँ, वो चोको पोको जौन होत होए। हम पैसा नहीं दे, खा लिए रे, चल महुआ बेच के उठा करा दे, खावा जाए। तो बिनी है का? हाँ। हाउ चली तब त। चल। मगर सरऊ एक बात और। का? ध्यान कइले। हाँ? महुआ जे जे बीनत बा, हाँ। वहाँ दिन आए रहे बब्बू बनिया, कहन हमरे पेड़ में जे बीनत डाल दे गड़िया में गोदी, ऐसे कहत रहेन। हाँ? और का न? तब तो हम ना जा भाई। तेरे पेड़ में महुआ बीने न जाए आज बार। इतना बीनी, चल हम लोग खावा जाए। तो बीने है ना, चुप चुपके से धई के और मलाई चाटा जाए। समझे? हाँ। पोको बार हम लेब, वह चाटब। हाँ, चल, चल। जल्दी चल। आए लेन, कहाँ गए हैं सरवा? अहीं त रात भर पूरा सरवा कटवाए से, ढूंढत रहे, मिला नाहीं से। हाँ? अरे सारे नोहा नोहा भागत हैं। रात भर उठा कटाएन गोहूँ, हमार पैसा नाहीं देहेन। अब नोहा ही मरबो करब। न्याव रे, न्याव। जल्दी चला सरऊ, रुक, रुक। का बोलावत बाटे? चल सुन ली, नाहीं मरबो करे। हाँ? जल्दी चल बे। अरे यार, मगर मलइया वाला चलो जाए तब। हाँ? चल बे। अरे यार, ओकर पैसा चाहत है ना 200। ओके छोड़, चली मलाई खाए चली तब। अरे सरऊ, घरे आए मांगे लगे ना, बेइज्जती न होएगा। अरे तू देबा पैसा का हम देब का पैसा? चल सुन ली यार। कहाँ जाती मलाई खाई? चल पहले बुलावा था ना यार। चल पहले सुन के बताई, जल्दी चल। हाँ, चले गो सरऊ। का यार भाई? काहे मा 200 रुपयो ना दे? अरे यार, बताई, घरे ना हमरे उथा बाटे। हाँ? उथा रहन ना, कथा में माई सुने रही। हाँ, तबे पैसा ना आए ना, दे दे 2 दिन बाद। हाँ? और कह रहे रात के ठेसे लगवाई ले है, तुरंत पैसा दे देबे और बहाना बनावे लगा है। अरे यार, का करी जब पैसा कथा सुनाई देस ना माई। पहले बताओ, तू सुबह कहाँ जात है? बताए मत सरऊ तू, बताए पहले से, बताए मत। बताओ ये थे। बताया मत सरऊ, पहले ही कह देते हैं। अगर मलाई ना खियाबो तो हम बताई देबे। अरे। का चुप रहू ना, कहा ना? जान गए ना? जान गए, मलाई खाई जात है। ओकरे बड़े पैसा बा। नहीं यार, बताई, एक ही वहाँ दोस्त बुलाए बा। कौन? ओकर इन मलाई फैक्ट्री बा। अब कौन होई दोस्तवा, बताओ तो, नमवा? नमवा? नाम ना याद बा रे, सही बतावत है। दे, बिन नाम के दोस्त बनाई ले, एक आदमी तो मारू ले। का मार ले? दे, कुछ खाना वाना। खाना वाना नहीं, हम बसे जात है ना अपने दोस्ते के यहाँ, तुझसे बात मिले तो दुआई से चाहत है ना। हाँ। चल अपने माई से कह देबे हम। हाँ, चल, 300 रुपया दे दे। दू माई से कह दे तो 200 रुपया दिवा दे, ठीक बा? हाँ, चल। ब्याज के संती लेके 300 रुपया ले। ब्याज न प्याज। तब का? 200 रुपया मिले बस। जल्दी सरा चलाऊ भाई, चलाऊ जाए मलैया वाला। हाँ, हाँ। जल्दी चले। ले लो भैया, चोकोबार, चोकोबार, चोकोबार। लइका खाई जवान हो जाई, मेहरारू खाई देह लागी, देह लागी, देह लागी। भैया ले ला, ले ला, ले ला, बियाहे के माल है, शादी में सस्ता बा है। नाही, नाही, केहे जा, 2 किलो चोकोबार लेहे जा। नाही, नाही, केहे जा, 3 किलो चोकोबार लेहे जा। पोई, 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 पोई। अरे हाँ, हुआँ बहुत लड़किया जुटा है, लागत चोकोबार अब पोकोबार होबई करी। घामे में मलाई बेचत बेचत देखत पसीना फेंकता। रुको, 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 रुको। का भा, का भा भैया, का भा? का बताई यार, कब्बे सरवा है, 3.5 दिन होइ गवा। 3.5 दिन? हाँ। काहे पीछे? उठा, वो पोको बार मलाई खाबे रहे हम। अच्छा? हाँ, हाँ। पोको बार मलाई? और कहने, मोबाइल वोबाइल बड़ा टाप ले यार तू तो। काहे बताए हमार मोबाइल? मगर हाँ, वो पोको बार मलाई दे देता। पोको बार? हाँ? पोको बार महंगा वाला बा, ब्रांड वाला बा, सस्ता वाला बा, लमका वाला बा, गोलका वाला बा। चलो तो सस्ता वाला ले चलो। तै कौन लेबे रे? सस्ता वाला। तै कहे महुआ बेचे आई। तो महुआ ना लिया ने। बताया बुद्धि, बताया ना, बताए थे बुद्धि। पैसा लेंगे ना, मलाई खाए बरे। एक्कौ नाही बा। पैसा यार, समझ में ना आवत यार, पैसवा तो लेहे रहे। बताई? हाँ, बतावा। 2 रुपया मतलब देत है। हाँ। दई दे, काल आया, 4 रुपया लई ले सरऊ। नाही, ई सब एमे नाही होतइ। ई चोकोबार रही, पोकोबार होतइ त कहू। ई का बोलत बे? हाँ? पोकोबार, जोन हम तोसे कहत रहे। हाँ, उहे, इहू के लागत नाही आवता। मगर भाई, हाँ। मलइया तार अच्छी देखी। देखे में पैसा लागत है। पहले बात बोरिया में बा। सब डब्बा में लगा दे, बोरिया में आई बाटे। हमार देसी मलाई है। देसी मलाई है? हाँ, जोन सब एसी लगावत हिन, हम कूलर लगाए के लेके आई है। ई देसी फ्रिज है। हाँ? देसी फ्रिज है? और का? और जोन डिब्बा में ले आवत हिन ना, हेत्ता बरन नाई दही, हाँ। उही मिलाई दही, नीमक झोंक दही, होई के मलाई बन के। सही बात, मगर यार तहार तो बढ़िया आवत होई ने। हाँ, मीठ आवत है। दिखावा। अच्छे दिखावा त अपन मलइया हमके। खटमिट्ठी आवत है। दिखाउबा तब तो जानी। कैसे दिखाई? पहले 2 रुपया लागत है, फिर एक बार फ्री खियाउब, फिर बार बार पैसा लेके वो पैसा खियाउब। चला फ्री वाला खियावा। फ्री वाला खिया देने पहले। पहले देखावा ही पैसा लागत है। भला मलाई लेबा भाई? पोकोबार। पोकोबार? हाँ। देसी पोकोबार कि हल्का वाला पोकोबार? कि सस्ता वाला? ई सार हमसे का चोकोबार होत है, पोकोबार तू मलाई दम के बस। हाँ, पोकोबार बेचबे करी थे। वही वाला दे। पोकोबार? हाँ, दे दिखाओ पहले। वाह दी। होई। मलइया गिरावा अपने आप ही सारन गिरे पर आते हैं। मेन बात इज्जत है। हाँ। जोन डिब्बा लेके आई है ना, हाँ। ई देसी मलाई फुटबे न करे। अरे। तब तो बढ़िया रहे बे। तब तो मजा आई जाए खाए में। देखी मलइया भाई तार। हाँ? अरे साला। स्प्रिंग लगा रही ना यार, देखत है मलाई बेच के सेकंड हैंड साइकिल लिहा है। हाँ। हाँ। बहुत अच्छा काम करे यार। सही लिया जे तो नहीं काम कर, तो नहीं कहता हूँ। चले फैक्ट्री दवाई दी, कौन वाला? हाँ। मुर्गी खगा साफ करे वाला। सरऊ, ऐसे बोलबे? ओमन तनका इतना बा है। हाँ? मनई जियत जियत तनका ले लेगी। ना बे, करबे? नहीं, पहले मलाइया दिखावे। हाँ भाई, मलाई दिखा के पहले। हाँ। भरे रहा, देखा, पैसा लागत है। ना बे। पता नहीं कहाँ का आई बाटे। साहब, हेतुआ हुए कतो। वही था। ई देसी वाला है, डंडिया कहाँ लगी? हाँ? मगर यार एकर नोखी निकली है ना, ऐसे करबन, ऐसे। हाँ यार, पहले मेरे। हाँ, दबाओ मऊ के। अरे मलाई और देख। अरे सरवा। ई जानत है, चौड़ा मलाई खाबा त ना, दिन है भर में चुक जाए। ऐसे बढ़िया उहू में फायदा बा, इहो ले ले, उहो ले ले। ते कौन लेबे रे? हमके ई वाला। ते ई वाला ले, हम ई वाला खाएब ना। हाँ। हमार मुँह नान के बाटे वैसे, हम ई वाला जल्दी चाट लेबे। हाँ। वो चाट। और एक मलाई ले है। देखी, देखी, देखी। उ बर्फ वाली है। हट। हट चुका। वही वाला दे, वही वाला दे। ला। बट इनाम के भाई ना लेब हम सब। बड़वार दे, बड़वार। सार अपना ये रत बकनी का यो। वो का अपने। अरे यार, चलो कि दिखावा जाए आनंदवा के। हाँ। या पोकोबार, इतना गजब मलाई। लमका वाला। चाटा जाए। लागत भाई रस्तवे में गिर गए। अरे यार, मिला बा, मिला बा। मिला बा ना। अरे सार, चोकता। पोकता? हाँ, पोकता। हट। हट टुका। देखी, देखी, अच्छा। या दे। ई वाला हम पचे ना लेब। ता पैसा कितना बा? 550, 1090। बीस सौ। तो कितना पैसा लिया बे? हम तो कौन आई लिया है? अब वहीं के ना मलाई बेचे तब। चला, तू तो थोड़े छोड़ ले। एकर भा 140 रुपया, एकर भा 2 रुपया। चुप रहता यार, एक पैसवा दहिए ना, ना कैसे मलैया लेब? एन दिमाग लहाए है ये की, तू इनका दे, देखा, तू इनसे उधार ले ले। हाँ। तू हमका दे दे। हाँ। होई गया ना दिमाग? पहले सुनबे तई। सुनबे। तुम पैसा रन का करे तई? खाई डाले रहे। महुआ वाला। महुआ वाला घरे बाटे। हम महुआ ले थे। अरे यार, इससे पहले हम पूछे देबे तू। हाँ, आपस के मैटर बा। अच्छा। हम बच्चे मिलके महुआ बीने रहे, इतना ऐसा बानर बनाई दे हैं। महुआ कहाँ बा रे? बेच के खा जाओगे। पूरा? हाँ। हट। तब का ने? न पोरथला यार, मलाई सलाई न लेब। ले लार, अच्छा, फ्री में तोहके खियाई देते। चल, अच्छा, फ्री में ले लेते हैं ना। रुको, आज फायदा है। चला, ठीक बा। अच्छा, वहाँ दे, यहीं दे दे पैसा हम सब। हाँ, अभी दे दे वाले। तू दे दे। हाँ, मैं दे दे। ले, इकट्ठी आउ खाई ले। नहीं, हम 75 खा भाई। ले, इकट्ठी आउ। नहीं, नहीं, नहीं। भाई, ईसा चूतिया बनवता। चल, निकल, चल, ना सब पकड़ मरबो करे। हाँ रे, चल। चल, लाइक, भाग जावा जाए। चल, चल। अरे चल, यार, जल्दी, लाइक, भाग। हम दवाइया मलाई मिला रे। आय। हे भाई, या, हम जब मलाई लिया, ये सराऊ। बड़का वाला। चाटत रहबा, खत्म ही न होए। हाँ? ई का है बे? अरे, या, बताई दे रे अच्छे। फिर ये मलाई हम लोग पाओ को मोबाइलियो मसक दिया। मोबाइलो मसक दिया। मोबाइल मसके ठीक है, वो मलाई के दिए से। हे हाँ, चाटत रहबा, कहे से न मनैया। कितना चाटत, संझा लग सवेरे तो चाटत रहबा ना, खत्म ही न होए। हाँ, मलाई बोको बार वाला है। हाँ, और फ्रिज वाला छोड़ा, सारे कूलर वाला ही मलाई है। हाँ, सरवन तुन्हन के जट लिहे। जट लेस? ईटा पथरा दे के तुन्हन के मलाई दिए भाई। ईटा पथरा? का है, दिक्कत है? हट। बेवकूफ। तबई त कहीं सरवा में सीढ़ा ही नहीं चुवत बा। फ्री में दई गवा रे, तबई तो। तबई सा फ्री में दई गवा। और का जट ले तू पे एकदम बेवकूफ ही रह। पैसा नहीं दे न पोरत है। तब ठीक बा, जे तुहन खे बढ़िया से, पेट भर, हाँ। तू चटबे? नहीं, हम ई सब ना चल यार, चाट ले, हम खत्म ही नहीं होता, कब तक चाटत है। हम सुरती बना के जा तो चल निकल। चाट ले। नहीं, चाट नहीं। चाट ले रे। चाटब ना रे। सुरती से रहो खाते ना रे, चल हम तो चाटा जाए। हाँ रे। बहुत मस्त आत ना रे। एकदम मीठ। मगर सरवा खत्म ही नहीं होत बा। जा, आज दिन भर चाटब। खाए का सब तो एटा भर जाए। हाँ, वही तो। खाना ना खाए करे। फिर आई बे। मैं खाना ना खाब, जल्दी चल, चल वहाँ बढ़िया मरी। चल और मिले दिखावा जाए। हाँ। चल, चल, चल।